हे हमार माननीय पंचायत सदस्य के जिज्जी, हमार कष्ट सुना, हमें यहाँ से न्याय दिलावा, हम बहुत कष्ट में है और आपसे कुछ नहीं विनती है, बस हमें यहाँ न्याय चाही। हे मोटकी जिज्जी, हमहू के न्याय चाही, हमहू के दुख मिलत है, हम का करी, हमहू के बतावा, हमहू के न्याय करा, अन्याय हमरे साथ बहुत बा है। ठीक बा, दुनो जने के न्याय मिली, मगर हउ दुष्ट लड़का के करब नाचता पीछे, ओके पहले भगावा यहाँ से। पंचायत होता कि यहाँ नाच गाना होता, ऑर्केस्ट्रा खुला बा का? हे बेटा, तू चला घरे, हम आवत है। यहाँ पंचायत होता है, यहाँ नाचे मत, चला घरे, हम आवत है न्याय लेके। ठीक बाटे मम्मी। बतावा दुनो जने अपन समस्या, का समस्या बा है, तब ओकर हम समाधान निकाली। अरे जिज्जी, वही लड़कवा के भगाई दू, वही लड़कवा तो दुष्ट बा है, जौन के हमरे लड़किया के रोज मारत पीटत है। स्कूली जात समय रास्ते में बहुत मारत है। हमरे घरे केहू बा नहीं, हम बतावा कैसे के का करी? चलो तो लड़कवा के भगाए है ना, उनकर मम्मी तो है ना, उनसे हर चीज होई कि लड़कवा से का मतलब बा? अबहीं चलत गए हैं, राय दिहो तो फैसला हम कह दी तब आ जाते। तू बचन पंचायत है सदस्य का, हैं? बैठत का है घरे, यहाँ पंचायत बजाना था तब आओ, चाहे तुम घरे बैठ के का कर जाते, माछी मारे जाते हैं। अरे, वो अइसन बात नाहीं बा कि हम एक जगह चला गए रहे, ऐसे थोड़ा लेट होइ गवा। कोनो बात नाहीं बा, फैसला तो नाहीं भवा ना? नाहीं, अबे फैसला नाहीं भवा बा है। अब हम दुनो जने का बयान लेत है, सुनत है, ओकरे बाद फैसला हो। बैठा जा तू बचे। तो बताओ जे अपन अपन बयान, का बात बा? हट बुढ़वा, चार दाईं बयान बताओ का? एक दाईं बतावा ना, जिज्जी सुने ना, जेके फैसला करे वो सुने से तू का करबा सुन के? अरे, हमहू पंचायत के सदस्य है, हमनम पूरा समझब बूझब तबे फैसला मिले, अकेले जिज्जी थोड़ी न देही। ई बात बा है ना। अरे, इनका लड़का हवे, हमार लड़का स्कूल जात है तो रास्ते में बहुत पकड़ के मारत है, और ये उल्टा आवत है तो हमहीं के गारी फारी देत है, कहत है तो लड़का ऐसे वैसे कह दे है। अब हम बतावा का करी? अच्छा, इनका लड़का नाहीं मारत, इनका लड़का बड़ा शरीफ बा, इनका लड़का बड़ा सच्चा बा, इन्हें भर प्यारा बा। इनका लड़का तो हमारे लड़का को मारत है। हाँ, खड़ा बा, पीछे पूछ लेते ना। कहो ललका, तोहर लड़का इनके लड़का के मारत है? तू तो कहा तू इनका लड़का इनके मारत है। हाँ? कहो मोटकी जिज्जी, पहले इन्हें बचन के गीता पे हाथ रख के कसम कह के खाए के तब कुल सही सही बोले, ना ऐसे कुल झूठे फूठे बोल दे तो उनसे अन्याय हो जाए। हाँ, ठीक है, ई वाला तो कमा भूले गए, जौन की अदालत में सब ये कहत हैं गीता पे हाथ रख के कसम खा दो। अच्छा, का बा जिज्जी, फैसला करा ना। अरे तू तो पहले गीता पे कसम हाथ रख के खा के हम सही सही बोलत है, तब नहीं सब भगवान के समक्ष न्याय होए। तो गीता के बुलावा, गीता के बुलावा, हमने कसम खा ली, एमा कौन बड़ी बात बा कि सच बा तो सच बा। अरे गीता के बुलावे के नहीं बा, लई आवे के बा। गीता की किताब हवे भगवान के, ओमा सब कथा लिखी बा है, कोनो गीता थोड़ो है कि आ जाई। हाँ तो मंगावा जिज्जी, मंगावा, हम कसम खाए बे तैयार है। हमारे सहायक, गीता लेके आइए। ला ई रहा गीता, और दोनों जने हाथ रख के कसम खा कि जौन हम कहब यहाँ पंचायत में सही कहब, सही के सिवा गलत कुछ ना कहबे। हम ई गीता के छुई के कहत है कि हम जवन कहब सही कहबे, सही के अलावा कुछ ना कहब। अरे गीता के छुए के नहीं बा, कहा गीता पे हाथ रख के कहत है। हाँ, गीता पे हाथ रख के कहत है, जवन हम कहबे सही कहबे, सही के सिवा कुछ ना कहबे। चलो हो दक्षिणा, अब तू खा कसम। हाँ, हमहू कसम खात ही यहाँ गीता पे हाथ रख के, सही कहा, सही कहा, कुछ ना कहबे। चलो ठीक बा, गीता वापिस करे। तो बोला दोनों जने का समस्या बा है अब? सही सही। जिज्जी, इनका लड़का हमारे लड़का के रास्ते में मारत है स्कूल जात के, अब हम बतावा का करी? जिज्जी, इनहू के लड़का तो मारत है हमारे लड़का के, तो हम का करी? जिज्जी, इनका लड़का बड़ा के बा है, बड़ा खुरापाती बा है, ये बहुत मारत है। हाँ, हमारे लड़का का कुल बस्ता में से सामान चुरा लेत है स्कूल में बैठ के। ना जिज्जी, सामान ना चुरा रहा, वो गिरा रहा, वो लेके अपने झोला में डाल ले, इनका हाथ चुराए रहा। तो चुराए नहीं रहता तो कैसे चला गया बस्ता में करे? अरे तो जब पाए रहा तो सीधा ओके लौटाई दे चाहे ना, का करे, अपने झोला में लेके चला, अपना सर जी के दे देते। जिज्जी सोचत कि दूसरे के हवे, नया कापी गिरा हुआ है, ले ले। जिज्जी, ओकर में नाम लिखा रहा। अरे यार, दोनों जने की सब स्कूली में के बवाल पंचायत फाड़त गए है, थोड़ा कुछ समझ में आए क्या? अरे जिज्जी, तो का भाई स्कूली में का हवे कजिया झगड़ा, पंचायत तो पंचायत होता ना, ओके सुलझावे। का हो सदस्य लोग, तू बच्चे कुछ कहे चाहता कि नहीं? कुछ कहा तो कहा, नहीं तो फिर हम फैसला सुनाई। नहीं, कुल सही बा है, आपके जौन उचित लगे, आप फैसला सुनाई दी। जिज्जी, हमरे ओरी न्याय करू। नहीं जिज्जी, हमरे ओरी न्याय करू। अरे, हम यहाँ केहू के दाल भात खाए ही क्या? हमरे ओरी न्याय करू, हमरे ओरी न्याय करू। हमारे जौन हिसाब से रहे सही, वो हम न्याय करू कि तोहरे पसंद कहे के हिसाब से हम न्याय करू? जिज्जी, हमरे ओरी न्याय करू, हमार तो पड़ोसी हो। अरे, तो तोहरे के यहाँ पड़ोसी का, तोहरे के यहाँ दाल भात खाइए ही, तो हम न्याय करी? हमरे जौन समझ में आए, जौन हमार सदस्य कही, वो हम करबै। एकदम सही जिज्जी, जौन तोहरे समझ में आए, वो करे। दाल भात तो हमहू नहीं खियाए है। जिज्जी देखी, दाल भात खियाई, वो तो कजिया करता, तो हम तोहे दाल भात का खियाई? हमार जिज्जी तो दाल भात खियाए, इनके कारण हम इनके नहीं खियाए, क्या ऐसा कहत है नहीं? अरे यार, लड़किया के झगड़ा में तू दाल भात कहाँ से ले आवत हो? दाल भात में मतलब वही पटीदारी में, वही जो ना होता है ब्याह शादी में और का। अरे तो वो बात बस छोड़ा, आज एक फैसला सुना जा। सुनावा जिज्जी। देखा, तू अपने लड़का के कह दे, एकर कापी लौटाई दे, और जे पन्ना लिखा होए, तै ठे रुपया एके दे दे और माफी मांग ले। अरे जिज्जी, हमरे लड़का फिर काहे माफी मांग ले? इनका लड़का ना माफी मांगे, इनका लड़का तो मारे बा है। हमार माला लड़का कापी पाए रहे, जना चुराए बा है, माफी मांग ले। ला, ये सब बात बा है, फैसला विदा बुला ली, फैसला सुनबे करी। चलो तो इनका लड़का भाई, तो लड़का से माफी मांग ले और का, बराबर हो जाए बात। हाँ तो जिज्जी, ऐसे फैसला सुनाओ, एक तरफ का फैसला सुनाओ तो। लड़का, तू अपने लड़का कह दू, इसे लड़का से माफी मांग ले, अब जे पन्ना तोहरे में लिखा होए, इनका लड़का, इनसे पैसा तू ले लू, बस बात बराबर। तू अपने घरे, तू अपने घरे जा। ठीक बा जिज्जी, जैसन तोहार फैसला है वैसन ठीक बा है, हमें मंजूर बा है। चलो ठीक बा, मंजूर तो बा, लेकिन अगवा देखा करी थे का हम। सुनो जिज्जी, देख ले, यही जब ऐसा होता है तो घरे चले तो का होए? अरे आज का फैसला सुना दी है, अब जौन आगे होई तुम देखा जाए ना, एकरे आगे थाना फौजदारी चल सकत है। हाँ जिज्जी, ठीक कहो, थाना फौजदारी हम देख लेबे। तब जा, जा थाना फौजदारी देखा जाए, तब यहाँ अगर पंचायत बुलाओ गया है दोनों जने। चलो ठीक बा, हम चलते अपने घरे, हम देख लेब। भैया, हमें कोई जने वीडियो देख के निकल जा जाता, पहले चैनल सब्सक्राइब कर ले जाते। बहुत अच्छा लगा, तो हम लोग संग संग न्याय बोल देबे।